अरे दीदी, आज मकर संक्रांति आटे, का बनवाई, का खाबू तू? अरे भौजी, भले हमार माई बाप नाई बाटेन, लेकिन तू हमरा माई बाप से ज्यादा हमका मोहात हो। जौन बनवबू, उहे हमहू खाई लेबै। अरे दीदी, मोटका पतोहिया हमरे बहुत बढ़िया निमोना बनवत ही, इतना बढ़िया बनवत ही चुटकार के, कुछ कहाए का नाही। चलत है निमोना बनवाए दे, और पूड़ी बनवाए दे, और ढूढ़ी उड़ी बनवाए दे, और काथी नु खिचड़ी बनवाए दे। आज मकर संक्रांति हइये आटे। हाँ भौजी, यही बहाना तोरे मोटका पतोहियो के हाथे के निमोना हमहू खाई लेबै। ठीक है दीदी, फिर बोलावत है मोटका पतोहियो का, बताई दे का का बनवे का है, बनाई डावे। हे बुआ, लिया चाय बना के लाई, तू सासू अम्मा पी लिया। अरे मोटका पतोहियो, भले तू चहिया लइके आई गऊ, बोलवइया रहे तोहका हम। अरे सासू अम्मा, बड़की जिज्जी से कौनो गलती भई रही का, जौन बड़की जिज्जी के बोलवइया रहू? अरे नाही ललका पतोहियो, तोसी से गलती नाही भया है। आज आ मकर संक्रांति, कहत ही जा निमोना बनाई डाऊ, पूड़ी बनाई डाऊ, ढूढ़ी बनाई डाऊ, खिचड़ी बनाई डाऊ, सब जनी नहा धोई के तोरे बुआ खइहैं निमोना। अरे सासू अम्मा, तुहू बुआ ले चहिया पिया, हम छोटका घरे जाते नहा के बनाई डाले जौन जौन कहत बाटू। ठीक है मोटका पतोहियो, अपने बुआ के चहिया दे दिया, लावा हमहू के दे दिया, दोनों जनी पी ले। ले बुआ पी ले चहिया। लावा मोटका पतोहियो पी ले। चला छोटका, आज मकर संक्रांति आटे, जब सासू अम्मा हरे चाय पिए, तब तक अपना सब नहा के खाना वाना बना ले होए। हाँ बड़की जिज्जी चला। अरे भौजी, तहार तीनों पतोहिए बहुत काम करत ही, चाहे जौने काम एक कहत हो, नकारती नाही एक्कौ। हाँ दीदी, कहत तो सही बाटू, तीनों पतोहिए हमार बहुत काम करत ही, चाहे जौन कह दी थे बनवे चनवे के, कभो नकारती नाही हमका। बड़की जिज्जी, पूड़ी बन गई, ढूढ़ी बन गई, निमोना बन गई, खिचड़ी बन गई। अब ये एक घन पूड़ी बाटे, निकाल लिया, तो फिर सासू अम्मा हरे का बोलाई खाए ले। हे मोटका भौजी, बन गया खाना? अरे बच्ची हरे, बन गया है खाना, ये एक घन पुड़िया बाटे, निकाल दे बस। अबे सवेरे चाय पी, नाश्ता खाई, अबे इनके दुनो जनी के आगी लागी बाटे, बनवत पहाड़ करे रहत ही जब देखा तब। 10 दिन से आके बैठी आई हैं, दुनो टेमी बनवत खवत जो भी आइके बाटे, कानी का पेट की माई माई का कोगा भा बाटे, अघातिन नाई बाटी खाए से। अरे भौजी, जब तक तू बनवत यहाँ, जाई तनी गौना में घूमे आई हम अउ चंपा। ठीक है बच्ची हरे, जा गौना में घूमे आवा, तब तक का बन जाए, तो फिर आवा तो खावा। चलो बसंती दीदी, चलो गौना में घूमी आई, तब तक का भौजी हरे खाना वाना बनाए रही, तो फिर आवा जाए खाए होए। देखू चंपा, मोटका भौजी हरे का का बनाए हैं, पूड़ी बनाए हैं, निमोना बनाए हैं, ढूढ़ी बनाए हैं, खिचड़ी बनाए हैं, आज तो खाए में मजा आ जाए। हाँ बसंती दीदी, मोटका भौजी निमोना बहुत बढ़िया चुटकार के बनावत हिन। इनके हथवा के निमोना बहुत अच्छा लागत है, खाए में मजा आवत है, मजा। का भर देखी नहीं, काहे इतना गुस्सा में बाटे? अरे बड़की जिज्जी, बूढ़ा जौनी है, 10 दिन पहले से इनका चंपा बसंता के बुलाई लिहे बाटी। बताओ, आज मकर संक्रांति हुई है, अगर भियान इनका दुजनी का न विदाई करी बूढ़ा ना, तो हम बनाउब खवाउब नहीं इनका दुजनी का, हम उबियाई के बनत खवावत इनका दुजनी का। अरे दखिनाही, अब शांत रहो, आज मकर संक्रांति होई जाए, तो भियान अगर बूढ़ा ना विदाई करी है, तो अपना सब के बूढ़ा से काहे होए, अब आज शांत रहो। अरे दखिनाही, आज मकर संक्रांति आटे, आज के दिन गुस्सा जिन, एकाठी गाना वाना जानत हो, तो एकाठी गाना वाना गाओ। अरे बड़की जिज्जी, हमका गाना वाना गावे ना आवत। अरे बड़की जिज्जी, अब गाना वाना गावे का रहे दिया, बुआ हरे सासू अम्मा हरे भूखाने होई हैं, तो ऐसन दोपहर होई खाना बनवत बनवत। चला निकाल दी, खाए वही ले सासू अम्मा हरे, तो अपना सबके खाए वही लीन जाए, भूख लाग गया है, फिर बर्तन वर्तन मांज के अंजोरे धई दीन जाए। हाँ ललका सही कहा दिया, भूख हमरे बहुत जोर लागी बाटे। अरे सासू अम्मा, बुआ, खाए के बतावा कैसन बना बाटे निमोना? अरे मोटका पतोहिया हो, बहुत बढ़िया चुटकार के बनाए बाटू निमोना, मजा आइ गे खाई में। का का डावे बाटू निमोनवा में, बड़ा अच्छा लागत बाटे खाई में। अरे बुआ, अम्मा हमार जैसे बनावत रही ही, वैसे हमहू बनाइत है। ओमा हल्दी डाले ही, मरचा डाले ही, लहसुन डाले ही, खूब बढ़िया पीस के और कोहड़री ओहड़री डाल के तो बनाए बाटे, तो मस्त लगबे करे। तबे भौजी कहती रही मोटका पतोहिया बहुत बढ़िया निमोना बनवत ही। आज हम तोहरे हाथे के खाए के पाइए, हमहू को बहुत अच्छा लागे निमोना। हाँ भौजी, बुआ सही कहत बाटिन, बहुत बढ़िया निमोना बनाए बाटू, खूब चुटकार के, मजा आइगे खाए में। अरे बुआ, बड़की जिज्जी ना निमोनवा बढ़िया ना बनौती, गोसवा ओसवा बहुत बढ़िया चुटकार के बनावत हिन। जे इनके हाथे एक दाईं खाई ले, वो बार बार सोचे कि बड़की जिज्जी हमका बना के खवा देतिन। हाँ बुआ, सही कहत बाटिन ललका, बड़की जिज्जी हमरे निमोनवे ने गोसवा बहुत बढ़िया बनावत ही, खूब बढ़िया चुटकार के। अरे मोटका पतोहिया हरे, अब हम तोरे बुआ आ तोरे नंदिया हरे सबको खाइन लेत बाटे, आ तुहू तीन जनी निकाल लिया, खाई लिया। अरे सासू अम्मा, बुआ, चंपा, बसंता, तू सब केउ खाइ लिया, तो हम और दखिनाही ललका सब केउ खाइ लिया बाद में। अरे बसंता दीदी, तू पुड़िया न लेत हो तो पुड़िया हमका दे दिया, हम खाइ ली, हमरे भूख बहुत जोरे लाग बाटे। अरे चंपा बहिनी, रुक जा, बुआ हरे के पुड़िया उलाई ले दिया, तो फिर तू सब जनी ले और पुड़िया। अरे नाही मोटका पतोहिया, अब हम पूड़ी उड़ी न लेबै, अब इहे निमोना भात खाब हम, बहुत अच्छा लागत बा हमका निमोना भात, पूड़ी उड़ी नहीं नीक लागत बाटे। अरे तो बुआ, ढूढ़िया उढ़िया ले लिया। हाँ दीदी, ढूढ़िया तो एक्कौ लेबै नाई भाऊ, ले लिया ढूढ़िया खाइ लिया, नाई काबू भौजाई खिया करे, हमका ढूढ़िया के नाई पूछी। अरे नाही भौजी, ढूढ़ी उढ़ी ना खाबै, ले जा पतोहिया धई दिया ढूढ़ी, जाए लागब भियान तो दे दू, ले जाब घरे, हम घरे खाब अपने। ठीक है बुआ, अरे धरी रहे ढूढ़िया, जात कहीं ले जाऊ, खाऊ अपने घरे, हियाँ हमका सबका खाए के रहे, फिर बनाइ लेबै। चंपा दीदी, अब बुआ ना खाइए पूड़ी, दे दिया पुड़िया प्लेटवा हमका, हम खाइ लेई सब, भूख लागी हमरे। ये भतार काटी, जैसे कबो पूड़ी नाई खाए के पाए बाटी अपने ससुरे मा, एकदम टूट परी रहत ही जब देखा तब। अरे बसंता, जब बुआ रे न लिहे पुड़िया, तो हमहू आधी पूड़ी लेबै, सब तू ही न लेबू। अरे बसंता दीदी, तू तो खाऊ तो, कितना खाऊ तू? अब हमरे भूख लाग गया, हम खाबै, ओमा से हम तोका एको पूड़ी देब ना। ए भतार काटिन, आज मकर संक्रांति के दिन लागत बाटे पतोहियन के आगे या दीदी के आगे हमारे नाका कटइहें पूड़ी के ताई। अरे बसंता, आधी पुड़िया चंपी के दे दे, आधी तू ले लिया, का करे दुनो जनी बहस करत ही? नाही बुआ, हम चंपा के पूड़ी उड़ी देब ना, ये सबसे ज्यादा नहीं पूड़ी खाई, हम तो एक दू ठी खाई अबे, तो हम एमा सब देबो बना, हम ही न खाबे का। अरे बसंता दीदी, तू तो खाऊ पाँच छह पूड़ी, तो तू काहे बरे अब खात बाटू, तू दिन खा अब। ई बुआ का अम्मा खीसा जाटे, भौजी हरे खीसा जाटे, जब भौजी हरे अम्मा रे ना, बुआ रे ना खाइए, तो हम सब हो गया था दिया। अरे भौजी, देखत या कैसे ने दुनो बहिन लड़त बाटी आज मकर संक्रांति के दिन पूड़ी के ताई। कहा दे बसंता दीदी, दे दिया पूड़ी आधा। अब ना देबू ना, तो कहा हम झोटवा धइ के उखाड़ देबै। सूधे तरह ना देबू पूड़ी अगर हमका खाए बरे तो। छोड़, छोड़, चंपी भतार काटी मार बार। छोड़ जल्दी, छोड़, छोड़ तो तोका बताई थे हम। रुक तो जौन मारते बारू खड़त बाटे, तो दुनो धोके चुड़कैया मुँह खाट दे भतार काटो। बोल चुड़काई, बोल भतार काटी नहीं के। पूड़ी के ताई ते हमार बारू खड़त बाटू, उखाड़ा है हमार बार, धोके पटके बाटे तोका हम। हाँ रे बड़की जीजी, ई देखा बाटू कैसे मकर संक्रांति के दिन पूड़ी के ताई चंपा बसंता लड़त बाटी। चंपा दीदी, तू हमका पटकी हो? रुका, हम तोहका पटकत बाटे। अब बोला चंपा दीदी, अब हम तोहका पटके बाटे। छोड़ा लिए, देखी कैसे छोड़ा लिए तू। इनका भतार काटिन का, तू 4-10 दिन पहिले बोलाए खिचड़ी का। हम कहे मकर संक्रांति होइ जाए तो विदा विदाई करी। आ ये भतार काटिन पूड़ी के ताई लड़ती बाटी। बूढ़ा टूढ़ा नहीं तो इनका चंपा बसंता का 10 दिन पहिले से बोलाए बाटी मकर संक्रांति मनावे खाती। बतावा, पूड़ी के ताई ये दुनो जनी लड़ता बाटी। सही कहा बा दखिनाही। अब आज मकर संक्रांति हो जात बाटे, अही लगते इनका दुनो जनी का हियां से भगावा। हमसे बना खवावा ना इनका सब जनी का। बना के खवावा करे, आ पूड़ी के ताई झगड़ा करती बाटी दुनो बहिन। अरे ललकी दखिनाही, इस तरह जिन बोल। बुआ बाटी, बुआ के आगे सासू अम्मा का बोलत बाटे तन में। अरे बड़की जिज्जी, तो का कही, देखत नाई बाटू कैसे दुनो जनी लड़त बाटी? अब कहो इनका भतार काटिन का मकर संक्रांति के दिन बोलाऊ ना, जाए अपने अपने घरे वहीं बनवाई खाए खूब।